बस करा बूढ़ा, रहइ दिया मुड़वा मींजे का। केतना मींजबू, मिटे हइये ना। ऐसे काहे कहत हा जी? दवइया खात हा, अब धीरे धीरे आराम होइन जाए। ए बूढ़ा, कहत हई डॉक्टर से कहि के दवइया बदलवाइ लिया, दूसर दवाई लइ दिया। काहे से यह दवइया से आराम नाय हुअत बा, की जान दूसर दवाई दिए तब आराम होइ जाए। अच्छा ठीक बा जी, आज बेटउआ से कहि के आ दुइ चार खुराक दवइया और मंगाइ दिए ही महके, खाइ लिया, की जान आराम होइ जाए। ए बेटवा पप्पू। हाँ, का बा, का कहत हयू? ए भइया, कहाँ जात हया? तोहरे बाबूजी के दवइया खतम होइ गए बा। दुइ चार खुराक दवइया खाइन, आराम नाय भा बा। जात हा, वैसे मेडिकलवा से दुइ चार खुराक दवइया लेहे आया। अरे लगे खुल्ला पैसा नाई ना, दवाई वाई ना लाई पाउब हम। अरे हे जी, सुनत हया? हाँ रानी, सुनत हई, कहा, का कहत हयू? कहत हई जी, बजरिया जात हया, त बजरिया से हमरी ताई चार ठो रसगुल्ला लेहे आया। अच्छा, रसगुल्ला खाए के मन कहत बा? ठीक बा मालकिन, लेहे आउब। भइया, ए भइया। हाँ, का बा? का बा रे गुठली? भइया, पैसा दइ दिया, स्कूल के फीसिया जमा कइ दी। ना गुरुजी पढ़ाई ना देइहैं। सब लड़कन का फीस जमा होइ गए बा, हमरा नाय जमा बा। तो फीसिया दइ दिया, जमा कइ दी भइया। हमरे लगे पैसा वैसा ना है ना फीस जमा करे ताईं। इसे तो हम कुल घरन के ठेका लइ ले है, फीस जमा करी, जमा करी, उ जमा करी। तो भइया, गुरुजी हमार नौवा काट देइहैं, हम पढ़ियो ना पाउब। कवन जरूरी बा पढ़े जाए का? 10वीं पढ़ लियो, अब आराम से घरे बैठा, घर के काम काज करा, मांजा धोआ, बनावा खवावा, पढ़ाई जइहैं। अब देखा तब केहू दवाई लावे के बा, केहू खेई लावे के बा, केहू खोई लावे के बा, केहू फीस जमा करे के बा। जैसे लागत पैसा पेड़ फरा है, हम हिला के लइके आवत है, सब चीज हमहीं देखी। माई बाबू के लगे पैसा हुआ तो पढ़ा, हमरे भरोसा ना पढ़ी बढ़ी हो, हमरे लगे पैसा वैसा ना है। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, ई दशा देखा बहिनी, बाप के दवाई लावे के ताई इनके दहिजरू पूत के पैसा नाई ना, बहिन के फीस जमा करे के ताई पैसा नाई ना, अब मेहरी के ताई रसगुल्ला लावे के इनके पैसा बाय। वाह बेटा वाह, वाह रे कलयुग के सपूत। बेटवा हुआ तू हमार बेटवा, बाप के दवाई के ताई खुल्ला नाई ना, आ मेहरी खवौबा रसगुल्ला। अरे मोरी माई हो माई, ई दशा देखा बूढ़ा टूढ़ा के। ए बूढ़ा, हम अपने मनसेधू कमाई के रसगुल्ला खात हई, तोहरे कमाई के नाई। देखा तो एकर बुढ़िया के, मनसेधू कमाई के रसगुल्ला खात हई, तवन बूढ़ा के आँखिए फूटि जात बा। आ कहूँ इनके कमाई खाई त का जानी का करतीन। रहा मालकिन, का इनके सबके मुँहे लागत हिउ, तू शांत रहा, तोहरी ताई हम रसगुल्ला लाए आउब। बतावा मालकिन, कवन वाला रसगुल्लावा खाबू, पियरका कि उजरका? अरे जी, उहे उजरका लेहे आया, उजरका, क्रीमिया वाला। ठीक बा रानी, तू टेंशन ना लिया, संझा कब्बे तोहरी ताई रसगुल्ला लइके आउब, तू जा अपन काम करा। चार ठो लइके आया, चार ठो, अच्छा? ठीक बा मालकिन, चार ठो लाए आउब। ए माई हो माई रे मोरे बापा, अब देखा कलयुग का अंधियार। अरे मोरे माई हो, माई दादा से बढ़ के मेहरी होई गई। माई दादा कुछ नाय है अब, जवन है तवन कुल मेहरी हैं। का भवा माई, काहे चिल्लात है तैं? ए बेटवा, तोहरे बाबूजी का दवाई नाई ना, तोहरे बड़के भैया से कहन कि भैया जात हा बजरिया, तनी दू खुराक दवाइया लेहे अपने दादा के ताई। त कहत है हमरे खुल्ला नाई ना, हमरे पैसा नाई ना दवाई लावे के ताई। अरे कहिस कि हमरी ताई रसगुल्ला ले आया, तुरंत हामी भर दीन। कहिन हाँ रानी, अब्बे तोहरी ताई रसगुल्ला लइके आउब। बतावा भैया, ये बेटवा हुए हमार, ये बेटवा ना दुश्मन हुए। अब नाई जानत रहन बेटवा, तू बड़ा होई के ऐसे करबा, नाई तो सऊदिया में तू का मिरवर दे होई त मरी गवा होत्या। ये बुढ़ौती में आज हमका ई दिन देखावत है। कैसे कैसे तुम्हें जियाए पाल के बड़ा किहन, पढ़ाए लिखाएन, आज माई दादा के भुलाई गया। माई दादा कुछ नहीं हुए, जवन कुछ हुए हुए मेहरी हुए। तू ही तो एक ठो हमारे सबके सहारा रहा। तू कुछ न देखबा तो कैसे हमारे सबके पार हुए? ना रुआ माई, ना रुआ। हाँ। दिन बुढ़ऊ के तबीयत खराब हुआ, चली जाती ब्या, कहियो नाय पूछिन कि दादा तोहार हाल चाल कैसे बा, आराम हुअत बा कि नाय हुअत बा। हम मेहरी के ताई, मेहरी के ताई रसगुल्ला लावत है। अरे बेटवा, नाय जानत रहे तू इतना कपूत होई जाबा। कुछ बा उहे मेहरी बा, अब माई दादा कुछ नाय है। बूढ़ा टूढ़ा। रसगुल्ला अपने मनसेधू क कमाई खाब, तोहरे कमाई के ना खाब, जानियो। अपन कमाई खावतू तब का जानी केतना ताना मारतिउ। कब्बे से रटे हैं रसगुल्ला, रसगुल्ला। खा तो रसगुल्ला, का करबू बूढ़ा टूढ़ा? हो दुलहिन, तू रसगुल्ला खा चाहे गुलाब जामुन खा, लेकिन कम से कम बुढ़वा के ताई दवाइया तो मंगाई दिया। जिंदगिया बुढ़ऊ कमाए कमाए दियत रहे, बटुअर बटुअर धरत ही रहिउ। कुल कमइहा काव किहू बूढ़ा, काहे ना मंगउतू एक दवाई? काहे हमरे से पैसा दी? बुढ़ऊ कमाए कमाए दियत रहे, तो ओका हम खाए नाई लिहन। इहे घर गिरस्ती बनाए हई, जवन रहत ही हई, बुढ़वा कमाई खाती हई अबहिले। अरे मोरी माई हो, बूढ़ा का देखा, काव कमाई दियत है बुढ़ऊ, काव कमाई दियत है जवन खात है? हम अपने मनसेधू कमाई खात है, जानू कि ना बूढ़ा? काव करे है हमरी ताई, काव करे है, काव कई दे यहाँ दोनों जने? कहो दुलहिन, बुढ़ऊ जवन कमाइन धमाइन, एतना दिन ले घर दुआर बनवायन, ओकरे बाद इनके सबका पढ़ाइन लिखाइन, जवन आटा जुड़ा, तोहार शादी बियाह किहन, गहना गुरिया खरीदन, और काव कई दी? हाँ, देखत तो हई बूढ़ा, बहुत बड़ी बिल्डिंग उठवाए देहे हमरी ताई। कहत तो ऐसे हई बूढ़ा, जैसे बंगला बनवाए देहे हई हमरी ताई। गौन बियाह किहे हई, गौन बियाह करके कौन कहीं बहुत बड़ा जग जीत लेहे हई? ए बूढ़ा टूढ़ा, अब हमार मनसेधू कमात बा, तो हम आपन, हमार खर्चा देखिहैं, तोहरे कुल घरन के खर्चा देखिहैं? का कुल घरन के ठेका लइ लेहे हैं? आपन आपन खर्चा देखत जा। हो देखा बहिनी, पैदा कई दिहन, जियाए पाल के बड़ा कई दिहन, पढ़ाई लिखाई दिहन, आज दुइ पैसा कमाई लागे, तब तोहार होई गए हो, हाँ? अब हमरे सबका कुछ होबै ना करे, हमरे सबका कौनो हकई नाई ना उनके ऊपर। मने कमात है तो उनके कमाई पे हमरे सबका हक अधिकार नाई ना हो, हाँ? तोहार हक बूढ़ा, कवन तोहार हक, हाँ? मनसेधू हमार हुए, कमाए के हमका देइहैं, तोरे सबका कौनो हक नाई ना। से आए हऊ देखत हई, हमरे बेटवा के सिखाए पढ़ाए के एकदम फिट कई दिहिउ। हाँ, लेकिन ध्यान देहे रहिउ, जवन करती हऊ ना नीकई करती हऊ। आज जवन हमरे सबके सथवा करती हऊ, उहै बिहान का तोहरे ऊपर आए आए, एका भुलाइउ जिन। आज दिने जैसे हम बुढ़िया बुढ़वा कलझत हई, वैसे तू एक दिन कलझबू, घबराइउ जिन। हाँ, अरे राम हो। रवा पता है हुए, महतारी बाप के दवाई के पैसा नाई ना इनके सबके लगे। हे भगवान, ई दिन देखावे से पहिले उठाई काहे नाई लिहा। बुढ़िया, तहीं तो सदक कर का सही है, तोरे मुँहे लागब बेकार बाटे। हो देखा भैया, हमार मनसेधू कमात बा त हम खाबो पीबो ना करी। अब तो और खाब बूढ़ा, ऐसे देख देख जरा और नहीं आँख फोरी लिया। अरे मोरी माई हो, अब केकइ सहारवा करी रमवा? अब बुढ़ऊ का हमरे दवैया कैसे आए? अब कई हमरे लड़िकवन का देखे? हे भगवान। रुआव जिन माई, हम हई नाय, हम तोहरे सबका देखब, हम कमाए के लाउब माई, तू रुआवा जिन। हाय, हाय। मेहरारू हमार कहे रही कि हमरी ताईं चार ठो रसगुल्ला लेहे आया, त चार ठो रसगुल्ला लइ लेहे हई, अउर दुई पत्ता चाट अउर दुई पत्ता चाउमीन अपने तरफ से लइ लेहे हई। यतने में त हमार मेहरारुआ खुशइ होइ जाए। हाँ, माई हमार कहत रहिन, "भैया, दादा के ताईं अपने दवाई लेहे आया।" वहरी बहिन हमार कहत बिया, "भैया, पैसा दइ दिया, फीस जमा करबै।" त का हम कुल घरन का ठेका लेहे हई? हे नहीं त हम ठेका अपने मेहरारू खाली लेहे हई। बाकी सब जिए चाहे मरे, ओसे हमसे मतलब नाई ना। अरे शाम सवेरे मैं तो जोरू जोरू कहूँगा, मैं जोरू का गुलाम, जोरू जोरू का गुलाम, अरे बन के रहूँगा। अरे शाम सवेरे अब मैं जोरू जोरू कहूँगा, मैं जोरू का गुलाम, जोरू जोरू का गुलाम, अरे बन के रहूँगा। अरे हे माई, माई रे, वाह, वही वरिया दीदी घरौ त बा। अरे हाँ गोलुआ, वाह, उहे रोडवा त गा बा दीदी घर क वरिया। माई रे, ए माई। का बा बिटिया? माई, बहुत दिन होइगा दीदी से मिले, चलती ना दीदी खिया, तिनची दीदी से मिल लिया जाए, तब घरे चला जाए। ए हाँ बिटिया, सही कहत हऊ, बिटिया के देखे बहुत दिन होइगा, बहुत जुआर मोह लागी बाटे। चली भेंट कर आई, तब सही रहा। ए चल, चल माई, मजा आई दीदी खिया, बहुत दिन होइगा दीदी खिया गए। ई हाँ, दीदी खिया चला, अब्बे दीदी चाह बनाए, पकौड़ी छाने, और नीक नीक नाश्ता खवाए, फिर खाना वाना खाए के तब दीदी खिया से आवा जाए। का कहत हा जी? लड़िकवे कहत है कि चला दीदी खिया, चलबा का? अरे मलकिन, हम तो सोचत रहन आधा घंटा में चला घरे पहुँच जावा जाए, तो तोहे सब अड़ंगा लगाई दिहा। तब एतना नजदीके आए है, बिटिया घर थोड़ा दूर बाटे, तब चला मिल आवा जाए, फिर देखा कब मौका मिलत है आवे क हियाँ। चला बाबू चला, वह नगीचहिन त बा दीदी के घरा, चला बाबू चला। हाँ बाबू चला, दीदी से मिले के मन कहत बाटे, चला तिनची भेंट भांट कर आवा जाए, आधा एक घंटा रुका जाए, ओकरे बाद चला आवा जाए। चलते ना हो, गेदहरे एतना चिरौरी करत हैं, हमरे बहुत मोह लाग बा बिटियावा के। हम तो सोचत रहन आधा घंटा में भाई घरे पहुँच जाई, तिनची आराम आराम कर लीत, लेकिन जब तोहरे सबके मन कहत बा, त आवा चला फिर बिटियावा से मिली आवा जाए। या, ए हुई ना बात। चलो दीदी, आ जाओ जल्दी जल्दी। देखा था मालकिन, लड़िका तो अगवे अगवे भाग हैं एकदम। अरे तो जानते ना, दू दू तीन तीन दाई गा हैं अपने दीदी खिया, घरा देखे ना है, तो जइहैं ना। तो को हो मालकिन, बिटियावा खिया चलत हयू, कुछ लेहेव ना है। अब यहरी बाजारियो न पड़े कि कुछ लई लिया जाए, बिटिया खिया छूछे ना जाए के चाही। अरे तो काव करबा, अब यहरी दुकान सुकान हुआ तो कुछ लई लिया जात, अब जब दुकानिए ना ना तो काव लिया बा। अब वैसे भी कवन कही अपने सब घर से ही विचार बनाए क आयन है कि बिटिया खिया जाए बा। अब आधी राही मा आए है, सोचा जात बा चला मिल लिया जाए, तब उतना केहू ध्यान वान ना दे। उनके घर वाले थोड़ा जानता है मालकिन कि अपने सब आधी राही मा से आवत है। हाँ, हाँ, चला तब कौनो दिक्कत ही नाहीं ना। बिटिया खिया तो चलत है, जेका जवन कहे होए कहे, हमार बिटियावा तो समझे। ये भी हमारी इच्छा नाहीं कहत उनके घर एक ताईं कुछ लइके जाए का। और रही बात हमरे बिटिया का, तो अपने बिटिया के पैसा दई दिया 1000-500, अपन जवन खाए के होए मंगाए खाए ले चुप्पे से। चला फिर ठीक बा मालकिन, पैसा भी दई दिहू। अरे, ई हमार सढ़ुआइन, हमार सार, ई हमार सास ससुर कहाँ जात हैं? अरे हे गोलुआ हे, हो देख जीजा। ओ दीदी, जीजा तो हुए। हम जीजा जी। खुश रहा गोलू। प्रणाम जीजा जी। खुश रहा सढ़ुआइन। ससुर जी प्रणाम। खुश रहा दामाद जी, जिया जगा अमर रहा। प्रणाम सासू अम्मा। जिया दामाद जी, भगवान तुम्हें बनाए रहे। अरे जीजा जी, अच्छा भवा भेंटाई गए रहिया मा, तोहरेन घरे हमरे सब चलत हई। अरे वाह, ई तो बड़ी अच्छी बात बा। चला फिर हम घर ही चलत हई। हाँ दामाद जी, आए रहन कुछ काम से यही वरी, तो जात रहन घरे, तो लड़कवे यहीं नंगाई गए, कहे लागे कि पापा चला दीदी खिया, चली दीदी से मिली आवा जाए। तो हम कहन चला फिर मिली आई, जब इतना नगीचे आए है तो। अरे ससुर जी, बहुत अच्छा किहिन आप, अहो भाग्य हमारे जो आप हमारे घर पधारे। तो चाही थी कि देवी देवता समान हमार सास ससुर रोज हमरे घरे आवें। अरे दामाद जी, अब एतना केका मौका बा कि रोज अउबे, लेकिन अब हारे गाढ़े तो अउबे जाबे करब। ए सासू अम्मा जी, आपे के घर हुए, जब मर्जी तब आप आवें। आपे दोनों जने तो हमार देवी देवता है। माई रे, ए माई। अब का होई गा दहिजरू के नाती? माई, हमार गोड़ पिरात बा, हम अपना पैदल चलबे। हाँ, काहे टेम्पू कइ लिया? तो कहीं नाहीं, पैदल ही चलबे। हाँ, हम ना जा पैदल वैदल अब। हाँ, तब से पैदल चलत चलत हमार गोड़ पिराए लाग, हाँ नहीं तो। अरे कलुटवा बहुत नाटक आवत है, एका छोड़ दे माई यहीं, चल अपने सब चली। इनका छोड़ दिए, हमका काहे छोड़ दिया? माई कह दे बोले ना करे, ना तो इनका चुरकी उखाड़ लिया बाबा। और सिखाए है बेटवा का, जीजा खड़ा है तब बड़ी बहिन से बाजत है। पैदल ना जाबा, हम पैदल ना जाबा, हमार गोड़ पिरात बा। लिया, मचाइन उतापाती है। ए तो बेटवा, हियाँ कवन रोड चलत बा, तुहें सवारी मिले? थोड़े दूर और बचा बा, पैदल चला। नहीं, हम ना जाबा, हम पैदल ना जाबा, हमार गोड़ पिरात बा। अरे साले साहब, टेंशन काहे लियत हा? तोहार जीजा त खुदे हवाई जहाज है। आवा, आवा, तू का हम अपने कांधे बैठा के लइके चली। ए दामाद जी, बहुत बकलुअल बाटे। अबे चले धीरे धीरे। तू चला, का घोड़ैया वड़ैया बैठा हुआ। ससुर जी, नुअखे त हमरे एक जने सार है, ससुअने का, तब इनका पैदल चला दिया बे। आवा, आवा बैठा हमरे कांधे पर। खड़ा का है जीजा, बैठा, तब ना बैठा भाई। लिया, आवा बैठा। या, अब हुई ना बात, चलो जीजा जी। जी, दामाद जी केतना अच्छा है। हाँ मलकिन, लाखों में एक है दामाद जी, लाखों में एक। ए मोरी माई हो, कहो चटकीला बहिनी, ई तो पप्पू हुए जैसे। आई पप्पू का बुढ़वा बुढ़िया हुए का जाना। हाँ जीजी, पप्पू के सास हुए, पप्पू के ससुर, अब पप्पू के सढ़ुआइनिया हुए, पप्पू के सरवा हुए, जौन कंधवा बैठाए हैं। ये बहिनी, कैसे पप्पू के पूरी ससुररिया वाले आज इनके घर आवत हैं? कौनो प्रोग्राम आराम बा का? पता नाई जीजी, हमका तो नाई जानकारी बाय। ए, चल पूछा जाए, कहाँ जाता है इनके सब। अरे पप्पू भैया, ससुरारी से लौटा हया का? अरे नाही भौजी, ससुरारी से नाहीं लौटा है, हम तो बजारी से लौटा रहेन। तो भैया, अपने बूढ़ा बुढ़ऊ कहाँ पाए गए? भौजी, येनहू सब हमरे घर ही ना आवत रहे, त रही हम भेटाए गए, तो हम कहें चला सथवे चली चली। प्रणाम अम्मा। खुश रहा बहिनी, खुश रहा। प्रणाम बाबूजी। प्रणाम बच्चा, प्रणाम। प्रणाम अम्मा। प्रणाम बहिनी, प्रणाम, प्रणाम। और कहा बिटिया, भले हयू? हाँ, हाँ, भले है अम्मा। प्रणाम बाबूजी। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। दीदी प्रणाम। खुश रहा बहिनी, खुश रहा। अरे हे चटकीलिया, ई पप्पू के सढ़ुआइनिया हुए का? हाँ जीजी, उहै त हुए। पहिलवा तिनची और छोट रही, अब त मजे के बड़वार होइ गई। हाँ, तब्बा त चीन्हिन ना पावत रहन, अब त बड़ी सुंदरी लागे लाग, जवान होइ गए। हे खरेठवा गोलुआ, नमस्ते नाहीं कइ पावत है, अब का कहिहैं? इनके कौनो संस्कार ही नाहीं ना। दीदी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। अच्छा भौजी, बड़ी देर हुआ थी बाटे। आवत है ना, सब पैदल थक गए हैं, ले चली घरे पानी वानी पियाई। हाँ भैया, जा, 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 नाश्ता पानी करावा सबका। हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। ए मोरी माई हो, देखा था बहिनी, सारे के ऐसे खोपड़ी बैठाए हैं, कांधे बैठा के लेके जाता है। अपने भाई पता ना कहियो जिंदगी में कांधे बैठाए हैं कि नाहीं बैठाए हैं। अरे जीजी, ज्यादा नाहीं, 6 साल के बात बतावत है। इनके छोटके भाईवा के गोड़वा में कांटा गड़ि गवा रहा, अब बेचारा चली नाहीं पावत रहा, आ दोनों जने स्कूल जात रहे, तो कहिस कि भैया हमार कितबिया, बैगिया लइ लिया। लिहिस ही नाहीं बंदा, हरगिज लागे नाहीं लिहिस, बेचारा रिरिया के रहि गा। रे मोरी मैया। ते बिल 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 रोवत रहा जीजी, कहे भैया हमें कनिया उठाई लिया, थोड़ी देर कनिया उठाई चला हमका, छोटे रहा मने। लेकिन जब कहा जीजी कनिया उठाए हुए, वैसे बेचारा लंगड़ात लंगड़ात रोवत बिलखत बैग टांगे कौनो खान गावा है। तो बहिनी भाई ताई इनके माए नाहीं और सारे कांधे बैठा के लेके जात है। का करबू हो जीजी, आजकल जुग जमाना उहै बाटे जानियो। आजकल माई दादा से बढ़ के सास ससुर होइ गा है और अपने घर से बढ़ के ससुरारी होइ गए बा। कहा था चटकीला बहिनी कि माई बाप घर के भार हो गइल, भाई से बढ़ के सार हो गइल। माई बाप घर के भार हो गइल, भाई से बढ़ के सार हो गइल। ऐसन कलजुग के पूत देखा, भइल बा सपूत, चारों धाम ससुरार हो गइल। ऐसन कलजुग के पूत देखा, भइल बा सपूत, चारों धाम ससुरार हो गइल। अरे कहाँ गई मलकिन? जल्दी आवा, देखा के आई बा। आइ के देखा मलकिन जल्दी, अपने घरे साक्षात देवी और देवता आइ गा है। प्रणाम समधी जी। प्रणाम भैया। प्रणाम समधी जी। प्रणाम, प्रणाम। अरे माई, बाबू, अरे छोटकी तो आए है। अरे हमार भैया आए बा। प्रणाम बाबूजी। खुश रहा बच्चा। प्रणाम दीदी। प्रणाम, प्रणाम बहिनी, खुश रहो। देखा गदहवा के, वतनी दूर से बैठ के आवत बा, तब इनके थका ना दूर भई बा। नमस्ते कइ लिया उतरी के सबका। हम काहे नमस्ते कइ ली केहू से? हम ना नमस्ते मस्ते करब, हाँ। अरे हमार सोना भैया, रह दिया तू केहू से नमस्ते करे का। ए नहीं तो, कौन कहे केहू से नमस्ते कइ के तुहे बड़ा पुण्य मिली जा। अरे तो मालकिन, अब इनके सबका यहीं खड़ियाए रहबू कि बैठाऊ, बैठाऊ करबू, कुछ नाश्ता पानी करबू? हाँ, हाँ, काहे नाहीं जी? बाबूजी, चले, चले हुआँ सोफा बैठे हमरे का। चल माई, बिट्टी तहूँ चल, भैया चल, चल। ए हाँ, मम्मी पापा, बिट्टी भैया, सब जने यहीं बैठा सोफा पे। हम जाए तो सबकी ताई कुछ नाश्ता पानी ले आई, हाँ? या मालकिन, ऐसन लागत बा कि अपने घर मा देवी देवता आइ गवा हैं। घरा एकदम पूरा मंदिर लागत बा, है कि नाय? हाँ जी, सही कहत है। ऐसा लागत बा मालकिन कि चारों धाम आज हमार घरे होइ गा बा। ससुर जी, सास जी, सार जी और साढ़ुआइन जी, है कि नाय मालकिन? हाँ, त करे कवन देवी देवता आज हमरे घर में आए हैं? ओह, अच्छा, अच्छा, त तुआर ससुइया, तुआर ससुरवा, सरवा और सढ़ुआइनिया देवी देवता भवा है। त करे उछिन्नी गाड़े, तुआर बुढ़वा बुढ़िया, आ तुआर सरवा, तुआर सढ़ुआइनिया देवी देवता होई गए, आ तुआर माई दादा भाई बहिन भाड़ में चला गए। प्रणाम समधिन जी। प्रणाम समधिन जी। हाँ, हाँ, प्रणाम, प्रणाम। ए भैया, भैया हो, हमका 400 रुपया दइ दिया था, जाबे बजरिया से एक ठू टी शर्ट और लोअर लियाबे। अक्को हमरे पहिरे के नाई न भैया, सब फाटि गवा बा। जब होए तब मुँह उठाए के चला आउबा सब जने पैसा माँगे। आ का हम पैसा के पेड़ लगाए है? नाई ना हमरे लगे 500 रुपया। ये 400 माँगत है, 500 के काम नाई ना। हाँ, हाँ, हमरे 400 रुपया नाई ना, 300 रुपया नाई ना। कहाँ से दी? जब देखा तब तोहरे सबका कुछ ना कुछ घटइ रहत है। भैया ई दइ दिया, ऊ दइ दिया, ई पैसा दइ दिया, ई लेबे, ऊ लेबे। हम ना रुकब, हाँ, हम जात हई, भाग जाब, हाँ। अरे भैया, काहे रिसियात है? हियाँ आ, हियाँ। ये रोकते काहे नाई, ओका छठियान बात। चला आवा भैया, काहे नंगान है? अरे का भवा रे गोलुआ, काहे के नंगान है? देखा था दीदी, चाह पियत रहन और कुल चाय हमरे बंडी पे गिर गए। अब एका हम ना पहिरब, हाँ। हमरी ताई नया कपड़ा खरीदा, हमरी ताई नया बंडी खरीदा, नाहीं अब हम भाग जाबे। ओहो, ये है एतनी बात। अच्छा चुप रह, चुप रह, शांत रह। चल ते बैठ, और अब हम तोरी ताई नवा कपड़ा मंगाई दिया थई। नाहीं, नाहीं, राय दिया, तू मंगाउबू ना, झूठे कहा थई वहाँ। अरे मंगाई देब हमार गोलू भैया, तुरंत अब्बे मंगा। जा तू आराम से बैठा, अब खा समोसा वमोसा जौन मंगाए है, जा। अरे हे जी, सुनत हया, चला जा यही लागे बाजारी, आ हमरे भैया ताई एक ठो कोट पैंट लेहे आवा। नवा कपड़ा पहिरे ताई नंगान बा। अच्छा ठीक बा मालकिन, तू चिंता ना करा, जात हई हम बजरिया, आ यही लागे अपने साले साहब की ताई बढ़िया कोट पैंट लइके आउबे झमकउआ। ए भैया, जात हा बजरिया कपड़वा लावे, तो वैसे हमरे ताई एक ठो लोबर बंडी लेहे आया। भक्त्या राजू, हमरे लगे उतना पैसा बाटे कि लोबर बंडी लेहे आउब? हमरे लगे पैसा नाहीं ना ज्यादा। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, देखा देखा दहिजरा क पूते का। अरे मोरी माई हो, तू बेटवा हुआ बेटवा, ये से तोहरे आँखी के पानी मरि गवा, हम नाहीं जानती रहन है। अपने भाई के ताई लोबर बंडी लिए के पैसा नाहीं ना तोहरे, आ सारे के ताई कोट पैंट लावे के पैसा बाय तोहरे। अरे तो हमहिन सब दिन के ताई ठेका ले लिहे है का तोहरे सबके? हमसे ना होए अब तोहरे सबके ऊपर खर्चा। हाँ, तोहरे सबका भार अब ना हम ढुआई पाउब। अरे ए साले साहब, कौने कलर के कोट पैंट चाही तुमका? अपने मन के लेहे आए जौन अच्छा लागे। अच्छा ठीक बा, तू टेंशन ना लिया, अब्बे हम तोहरी ताई बढ़िया कोट पैंट लेके आवत है। बेटा बेटा मत कर सासू, हाँ बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, जब तेरा बेटा खेले कूदे तब तक बेटा तेरा था, जब तक बेटा खेले कूदे तब तक बेटा तेरा था। 100-100 की अब नोट गिने तो, हाँ, 100-100 की अब नोट गिने तो अब तेरा बेटा मेरा है। 100-100 की जब नोट गिने तब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। समझी कि नहीं सासू अम्मा जी? चल भैया चल, चल चाह बनाई, पकौड़ी छानी, और गोझिया छान दी, सावन आए बा। चल खूब नीक नीक बनाई खवाई तोहरे सबका। अहि रे मोरी मैया, वाह रे कलजुग, वाह रे कलजुग के बेटवा पतोह। हाय, हाय। कहत हऊ बहिनी, ये बेटवा हुए, बाप का दवाई खतम होइ गवा, दवाई के पैसा नाई ना इनके। और साढ़ू के ताई, सढ़ुआइनी के ताई समोसा जलेबी लावे के पैसा बा, सारे के ताई कपड़ा लावे के पैसा बा। वाह रे कलजुग, वाह रे कलजुग के पूत। माई बाप घर के भार हो गइल, हो माई बाप घर के भार हो गइल, भाई से बढ़ के सार हो गइल। हो कैसन कलजुग के पूत, देखा भइल बा सपूत, चारों धाम ससुरार हो गइल। हो देखा कलजुग के पूत, कैसन भइल बा कपूत, चारों धाम ससुरार हो गइल। अरे बाबा, जवन गौनैया आप गावत हैं, उहे एकदम सेम टू सेम हमरे घर में होत बा बाबा। चिंता ना करो बच्चा, सब ईश्वर देख रहा है, इसका समाधान वही करेगा। एकदम सही गाना गाया बाबा, जवन गनवा तू गावत है बाबा, एकदम उहे हमरे घर में होत बा, उहे हमरे घर में होत बा। जानत है बाबा, बाप बीमार बा, बाप का दवाई लावे के पैसा नाई ना, लेकिन मेहरारू के ताई रसगुल्ला जरूर लेके आवत है। बतावा बाबा, सबसे बड़ा बेटवा रहे, यनही के ऊपर हमार सारी उम्मीद रही कि हमार भैया कमात धमात है, हमरे सबका देखिहैं, तवन हो का करबू माता जी, इहै तो कलजुग हुए, इहै कलजुग के रीति हुए। आज कलजुग के जमाना मा माई से बढ़ के सास होइ गए हैं, और पिता से बढ़ के ससुर होइ गए हैं, और भाई से बढ़ के सार होइ गए हैं, और बहिन से बढ़ के सढ़ुआइन होइ गए हैं। इहै तो कलजुग हुए माता जी, इहै कलजुग हुए। लावा माता जी, कुछ दइ दिया भिक्षुक का। लिया बाबा, जौन हमरे आटा जुरत बा तवन दियत है। कोई बात नहीं बच्चा, यही हमारे लिए पर्याप्त है। कल्याण हो बच्चा। कैसन कलजुग के पूत देखा भइल बा कपूत, चारों धाम ससुरार हो गइल। चला बिटिया, चला, जवन बदा बा तवन होबे झेल। अच्छा बिटिया, अब हमरे सब चलत हइया। अच्छा ठीक बा माई, आराम से जायो, अब पहुँचते भर में तुरंते फोन कियो हमरे लगे। हाँ, हाँ बिटिया, पहुँचते फोन कर। हे माई, जवन पैसवा देहे हई, जायो बजरिया में तो बिट्टी के ताई और भैया के ताई खरीद दिहु कुछ खाए वाला, और एक एक जोड़ी कपड़वा लाई दिहु। अरे बिटिया, कहत रहन रहाई देहे हुआ तू, एनहन वैसे हइये यहाँ नंगाई जात। हाँ बिटिया, धरे रह तू अपने खर्चा पानी के ताई। चिंता ना करा बाबूजी, आपके दामाद बहुत अच्छा है, जेतना हम कही ओतना ही करत है। आ सारा कमाई हमहिन का लाई के दियत है, हमहिन मालकिन हुआ इवन का। पैसवा जवन कमा के लावत है, सब बैंकवा में जमा कइ लिहे है, टेंशन नाई ना। ठीक बा बिटिया, फिर चली आए, बहुत टाइम है। अच्छा ठीक बा माई, प्रणाम। बाबूजी प्रणाम। हाँ बिटिया, खुश रह। खुश रहा बिटिया। प्रणाम दीदी। खुश रहा हमार लाडो। प्रणाम दीदी। खुश रहा हमार बाबू, खुश रहा। देखत है दीदी, कोट पैंट देवाई दे, बैग देवाई दे, तब देखा केतना खुश होइ गवा। अब की प्रणाम करत बा, जब आवा तो प्रणाम ही नाई की। अच्छा बेटी, चलत है, अपन ख्याल रख। हाँ माई, हमार टेंशन तू ना लिया, ते सब अपन ख्याल रखिया। टाटा दीदी, टाटा, बाय बाय। टाटा, टाटा, बाय बाय। यह देखा, अबहीं के निकरी है बूढ़ा टूढ़ा। अरे बूढ़ा तू, तू बड़े गुण के हऊ। मने हो देखा, हमार माई दादा आए रहे, जाए लागे नाई कहूँ तिनची मिल्ली। घुसर गयू घर मा। अरे हम घर मा नाई घुसर गई रहन। एक जने साधु बाबा आए रहे, उनका सीधा दियत रहन, तब के डौरा मौनी गए रहन घर मा धरे। डौरा मौनी धरे गए रहे बूढ़ा, डौरा मौनी। अरे तू केतना गुण का है, हम सब जानी थी। आ तू, तोहरे कुछ सहूर संस्कार बा कि नाय? मने हमार माई दादा गए हैं, नाय कहे तिनची आय प्रणाम कैली। बिटिया बेटवा ढपोंगर ऐसा होई गए, एक पैसा सहूर संस्कार नाय सिखाए हैं बूढ़ा टूढ़ा। अरे ए जी, सुनत है, कहाँ गया? हाँ मलकिन, का? अरे हमार माई बाबूजी जात हैं, जा तिनची बसा बैठाई दिया। अच्छा ठीक बा मलकिन, जात हई हम बैठा आऊ। बड़े गुण का तू है बूढ़ा, बड़े गुण का। हम बड़े गुण का हई? हम ना, तै बड़े गुण का है। जब से आए है तब से हमरे बेटवा का अपने बस मा कइ लिहियो। तब हमार बेटवा हमरे सबका नाय पूछा। हम गुण का हई बूढ़ा, हम गुण का हई। कहा बूढ़ा, ई बतावा, तोहार नाते रिश्तेदार आए जात है केहू, तो हम आगे पीछे लागी रही थी, नाश्ता पानी, चाय, खाना पीना कुल बनाई खवाई, कुल करी थी। आ हमार माई दादा आए रहे तो तू घर मा घुसरी गयू। जाए लागे तो तिनची रामो जोहार करे नाय निखरी। इनके नाते रिश्तेदार आई है तब बैठ के हाल चाल पूछी थी, बोली बतलाई थी। हमार माई दादा आए रहे तो इनके बोली नाय फूटी कि एको शब्द बोल देहे हुए। मने का ते बोले कहत है हमका, हैं? का बोली तोरे माई दादा से? तोरे माई दादा चली गोड़े गिरी, हैं? गोड़े गिरी उनके दोनों जने के। अरे मलकिन, का तू सब हल्ला केहे हया? सुना, अब हम यही घर मा ना रहब। अब यही लागे अपन बोरिया बिस्तरा बांधा और चला हमरे नैहरे। अरे भवा का मलकिन, कुछ बताउबू का भा माई? तो छिन्नी गाड़ू तो भगवती माई लूट के लेके जाए। अब माई के बात बाद में सुने, पहले हमार बात सुना। ए हाँ, हाँ भैया, हमार बात जिन सुना, पहले इनका वाली सुन लिया। का तुअर बात सुनी रे माई? हाँ, का तुअर बात सुनी? माने हमार देवी देवता ऐसा सास ससुर आए रहे तो लुकाई गयो घर मा। एक आखर बोलबाऊ ना केहू कि तिनची हाल चाल पूछी ली। अरे मोरी माई हो माई रे मोरे बप्पा। करे उछिन्नी गाड़े, हम 9 महीना तहिका पेटे में लइके उसकेन पुसकेन पैदा किहन, जियायन पालेन, इतना बड़ा किहन। माने हम आ तुहर बाप देवी देवता ना हई, तुहर सास ससुर तोरी ताई देवी देवता भवा है। जियायन पालेन हमरे सब देवी देवता ना भएन, आ तोहर सास ससुर देवी देवता भवा है। हाँ, हाँ, हमार सास देवी हुए देवी। ओहो बेटवा, मने हमरे दूनो जने जियान पालेन, हमरे सब कुछ ना हुआ तोहार। अरे तू तो चुप्पे रहा बुढ़ऊ, तू तो बोल दिया था ना तो हमरे देही में आग लग जात है। अरे इनके सबसे का झूठे उलझत हया? चला अपन सर सामान बटोरा और निकल चला हमरे नैहरे, वहीं चल के रहा जाए। इनके सबके साथे अब गुजारा ना आई ना। तो आजे चले के बा मलकिन? आज ना, अब्बा यही लागे चला। अब हियाँ 1 मिनट ना रहबे हम। सही कहत हऊ मलकिन, हियाँ रहब त कुछ ना कुछ इनके सबका दियइन लिए के परे। कहूँ कहिहैं ई घटा बा, कहूँ कहिहैं ऊ घटा बा। हमरे बस का नाय ना इनके सबका कमाई कमाई रुपया दी। हाँ तो चला, चला जल्दी जल्दी कपड़ा वपड़ा पैक करावा, अब निकला हियाँ से। अहि रे मोरी मैया, देखत है बेटवा, देखा तोहार बड़का भाई कैसे करत है। ए माई, तैं रोवत काहे है? जात हैं तो जाए दे इनके सबका, तैं टेंशन ना ले। अबहीं हम जिंदा है ना, हम देखब तोहरे सबका, हम तोहरे सबके सेवा पाती करब, हम सुई दवाई कराउब। अरे बेटवा, अबहीं तो तू कुछ कमाए लायक ना है, तो कहाँ से तू खर्चा उठाउबा घर का? कहो हे, अब तो घर से चले जावा जात बाटे, गोड़वा धई ना लेते अम्मा बाबूजी के। चुप रहा तू मलकिन, चलत हई ससुरारी में अपने सास ससुर के गोड़ धरबे कि हियाँ इनके दुनो जने गोड़ धरबे। हाँ जी, सही कहा, चला फिर। अरे हमार बेटवा, ई कवन दिन देखाया हमका? अरे रे। चुप रहो रे माई, चुप रहो, काहे रोवत है इतना? हम हई ना। देखा भैया बहनी दीदी लोग, ई हुए कलयुग के बेटवा पतोह। तो भैया बहनी दीदी लोग, ई रहा कहानी का पहिला भाग। जेका देखे में आप सबका मजा आए होए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब और वीडियो का शेयर जरूर करत जइहें। और हाँ, अगला भाग देखे के होए तो प्यारा सा कमेंट जरूर लिखा जाए। भैया बहनी लोग, एक अगला भाग देखे के इंतजार करा अगले वीडियो का, जौन की काल आए। और भैया बहनी लोग, अगला भाग देखे जिन भुलात जाए, काहे से अगला भाग बहुते मजेदार, बहुते धमाकेदार बा। तो आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। चलत ही भैया बहनी लोग, सब जने खुश रहा, मस्त रहा, अपने अपने लाइफ में व्यस्त रहा।